या देखा जिज्जी हमरे, अब अपना सोवत है, इनके नींद नहीं खुलत है। अरे का हुआ, कड़उरवे धोवे में बहुत बड़ा टहल रही ही। अरे अब धोए हैं, तब जूनी समय से जो होलिका दहन है ना हुए, तो कड़उरे धोए इनके कवन फायदा है? देखा जिज्जी सोवे में जुटी हैं, खर्राटा लियत हैं, नहीं कहती कि हाँ चली समय से अपन होलिका दहन वहन होइ जाए, फिर घरे में खाना पीना बने चुने, और अपन सोवती हैं, इनका कौनो चिंते नहीं है। यह सब तो हमका सबका बहुत बरबरात रही कि तू सब कड़उरे धोवे नहीं चलत यहाँ, केहू चोरावे नहीं चलत यहाँ, हमहिन चोराई, जे के चोराई, हमहिन चोराई। अब चटकिलिया हन के आके चोराए चोराए लगावा गा है, हमार गोड़ अतना पिरान, अतना पिरान धोवे में, तो अब चल नहीं सकत यहाँ कि चले, ओमा आग वाग लगावे, दहन वहन हुए। हाँ बहिनी जीजी हरियो, होलिका दहन के दूसरा पार्ट आए, देखियो जरूर, बहुत मजेदार है। अबे तक का देखो, पहले पार्ट में भाई हम सबे कड़उर ओड़उर खूब धोइन, खूब धोइन है। अभी वाले पार्ट में देखो भाई, होलिका दहन हुए, ओमा हम सबे गेहूं के बाली भुंजबे चबाबे, बहुत मजा आए। और मुला का करी, देखा समय होइ गया दहन करे के, और जिज्जी के तनिक देख लिया जा। बहिनी जीजी हरी, हमरे जिज्जी के देख लिया जा, अभी इनके नींद आई है, सोवन जुटी है। जब होलिका दहन करे का भाई, ये तो मजेदार नींद लियत हैं। अब इनका हमका जगवाइन के पड़े, ऐसे ना जगिहैं। और नहीं, जब जगउबे न करबे तो का हुआ, होलिका दहन के समय दहने न करिहैं, बहिन खाए पिए के बनवे के जून होइ जाए। एक तो पहली बात तो बहिन जाबे हुआ तो वही सब ऐसे पर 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 लगाए होइहैं कि हमार कड़उर कौन धोई, हमार कड़उर कौन धोई। बहिनी जीजी हरी भाई बरबराए चाहबे करी, बरबराइहैं तो ये आखिर इतनी मेहनत किहे रही ही, जब उठाए लाई यही भाई सबके कंडा वंडा, तो भाई बरबराइहैं तो ये मुला कराइन का का है, होली पे सब हिलमिल जात ही, चाहे जे चाहे जउन बरबराए, का करे का है। हाँ, हाँ, ललकी, एहो कड़उरवा धोए ले। हाँ, ललकी, ओहो कड़उरवा धोए ले। अरे दखिनहिया, चंपवा कड़उरवा धोए ले। अरे दखिनहिया, चंपवा कड़उरवा धोए ले। अरे हे दखिनहिया, वह तोहार कुरिया लइके भागी जात यह रमकलिया। हे दखिनहिया, कुरिया गए, कुरिया लइ गे, कुरिया लइ गे रमकलिया। पकड़, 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 लौटार लाव, नहीं अबही हुआँ तक का लइके पहुँच जाए दहनवा तक का। अरे नाई, नाई काकी, हम नहीं धोई, नाई काकी, यही ललका दखिनहा धोई ही। अरे हे काकी, हमका ना मारा, हे काकी, हमरे घरे मोरहन लइके ना जायो, हे काकी, हमरे घरे मोरहन लइके ना जायो, हम नहीं धोई, यही ललका दखिनहा धोई। अरे ललका दखिनहा, बताओ तो नहीं, बताओ तो नहीं कि बड़की जीजी नहीं धोई, हमहिन दो मिला धोइन। अरे हमहिन का मरुआयो तो दो मिला, हमहिन का मरुआयो। अरे दैया, हम बेकार का अगिए लगावे आइन होलिका दहनिया मा। ना, इतना पकड़ी जाए, जब ये दोनों हमका बतइहैं ना कि हाँ, ये नहीं धोई, हम धोइन हैं। देख, देख, जिज्जी हमरे, अब इनके नींद चढ़ी है ना, तो नींदे में अब ये कड़उरो धोवत हैं, कुरियो सबके लइ जात इनका देखात है। और अब इनका मरता वहाँ काकी, चटकिलिया काकी इनका मरता वहाँ है, और ओसे कहत यहाँ कि हम नहीं धोइन, हम नहीं धोइन। देखत है जिज्जी का, हमहिन सबका बतावत यहाँ चटकलिया काकी से कि ललकी दखिनहिया धोई, हम नहीं धोइन, हम नहीं धोइन। वाह री जिज्जी, वाह री जिज्जी, धोवे के तो हाय विचार रहा हा, गयू हमका सबका बोलावे तू, पकड़वबू हमका। अरे जिज्जी, रहि जा, रहि जा बहिन, जगाई तो हाय बताई, तू यही तिना सोचा करा तू का जिज्जी, हमका सबका भैया पकड़वबू का होलिका दहनिया माए। अबे सौतिन यहाँ हुआ दहन करे लागी, दहन करे लागी, अबे सोवत यहाँ अबे नींद नहीं खुली। हे जिज्जी, जिज्जी, उठा चुप्पे, उठा, उठा, अब देर ना करे, जल्दी से उठा। ई का जनी कवन है रंग डावत है हमरे ऊपर। अरे हमरे ऊपर रंग वंग ना डावा, हमरे ऊपर रंग वंग ना डावा, हमरे बहुत जाड़ लागत है। हम कई बार बता दी, हमरे बहुत जाड़ लागत है, रंग वंग ना डावा। कवन आए, हैं? कवन आए रंग डावत है? अरे हे जिज्जी, उठ के बैठ तू माई, उठ के बैठ तू, उठ के बैठ तू माई, कब से जगाई है। अबही का हुआ, जब दिन चढ़ जाए तो होलिका मा अगिया लगबू का आई? ई कड़उरे धोए मर गई रही है, कड़उर धोए तो नरक कई दिही हूँ। अब सोवत यह आँखी मूंद के, हैं? उठ के चुप्पे बैठ जाओ, हमरे रंजे लागत यह है। अरे ललकी, तोय कहाँ घूमत है? तोय कहाँ घूमत जानत है ललकी? तूसे हम का बताई, अतनी आज मजा आई होलिका मा आग लगावे में, इतनी मजा आई हे ललकी, जानत यह। बड़कई काकी जान गई, हमका मार मारऊ पीटे लागी ही। हम तो कहिन कि हे ललका दखिनहा, बतावत नहीं रहू केहू मिला उनसे, अब हमहिन का मरुआवत रही हो। हे जिज्जी, पहिले आँखी खोल के सही से चितई लिया, तब फिर होलिका मा आग लगावे में कितनी मजा आई। अरे मोरे माई रे माई, ललकी, हम ही कहाँ ही हैं? हम कहाँ ही? हम तो वहीं हुआँ जहाँ होलिका जलत रही, हुआँ रहिन हे, और हुआँ बड़कई काकी रही, ललकी रही, दखिनहिया रही, तो सब केहू रहत गया है। और हियाँ कहाँ से आई गई ना? कहाँ से हियाँ आई गई? हमरे कुछ समझ में नहीं आवा। अरे जिज्जी, पहिले नींद से बाहर आवा, हुआँ नहीं रही हू, तू रही हू सुआवत, देखत रहू सपना, बर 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 लगाए तोहार सपना में वही कड़ौड़ धोए लिया, उनके कुरिया लइ जात है, उनके आग होलका में लागी है, और वही तुहका मारत यहाँ, वही तुहका कहत यहाँ, हमार कड़ौड़ चोराए लायो, वही तोहरे रंग डावत यहाँ, सब बर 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 तो लगाए है, दिमाग हमार खराब करे है। आखिर ई बतावा जिज्जी, जवन कड़ौड़ चमकीला हन के, चटकीला पटकीला हन के, सबके, चंपा रानी हन के धोए धोए के लाई यहाँ लगावे यहाँ, ओका हुआँ आखिर अगिया वगिया लागा जाए, और गोहूँ वोहूँ बलिया भूंजा जाए कि ना भूंजा जाए, हमका बतावा कि चली हमहू सोई चल के। तो कद भाई सोवे छुट्टी है सोवा, और हमें सोवे छुट्टी थोड़ा हुआ, चली हम खाए पिए के बनाई फिर। अरे सही सही हम ललकी सपना देखत रही हैं, हमका जैसे लाग हम सही सही होलका जलाइत है। अरे हे ललकी, इतना उंजियर होई गा, हम सोते रह गई ना। भला बतावा ले, अब कब आग लागे, अब कब होलका दहन होए? आए भैया लउआ, आए, चला चला, अरे चल चल, बियर ना करतीन कऊ भाई। अरे वही तो हम कही है, ई कड़ौड़ो धोए में बहुत तेज रही हूँ, और अबे आग लगावे के पड़ी है ओहमा। अच्छा चला चला, बियर ना करा, वहीं जगावे ना आई, तबे सोती रह तो हुआ खबर कौनो रहत नहीं, और हमका बहुत बिगड़त हूँ, हैं? का रे ललकी बड़की जिज्जी, तू दुइनो कहाँ बकतही आया, छाते या काम के जूनी आए? कहाँ के आए बकतही होती है? कौनो काम धंधा नहीं है का तोहरे सबके आए? हमरे समझ में नहीं आवते। अरे आए, कौनो काम धंधा हुए कि ना हुए, आज जवन धंधा है ऊ तो करब जरूरी है कि नहीं करे का, हमरे समझ में नहीं आवते। अरे दैया दैया राम के मर्जी, आज होली में आग लगावे के रही ही और कब लागे है? कड़ऊ धोवत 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 मार गोड़ फूल फूल के जैसे मोट मोट धन्नी भा है। और ओहमा आग ना केहू लगाइस। और वहीं चटकिलिया हरी हुआँ पहुँच पहुँच देखिहैं तो कहिहैं पहचानी लीहैं आपन आपन कंडा कि यही दिना कंडा हम पाथित, कम से कम वैसे पाथत तो चिन्हबे करबे करत ही कि हमारी कंडा कवन आए, हम कौनी दिना पाथित है। और वहीं बरबर बरबर लगइहैं जरूर। और तू 2 मिनट न जनी कहाँ खिया बतकही करत यहाँ। अरे हे रे दखिनैया, हमका ना कहो, हमका ना कहो, ये बड़की जिज्जी जवन है, ये सोवत रही ही। अबहीं हम इनका जगाइन, हम कहिन, "का रे जिज्जी, तो सोवत ही का, हैं? ये कौन सोए जूनी है?" और अबे इतना दिन चढ़ गवा, आखिर दहनिया वहनिया ना हुए का? तो उठ के बैठी नहीं, सपने मार सब ये देखत यहाँ है, कड़ौड़ धोवे गए हैं, होलका में आग लगावत यहाँ है, और इनके सब रंग डावत यहाँ, इनका बड़कई काकी बरबरातो हैं, मरता हैं, खूब वही तनिक देखतू तो इनका। ए बड़की जिज्जी, आय, ते इतना करत है? अच्छा, अब चल, चल, अब सोए भय हुअस तो। नहीं भाई, बियरे हुअत ये है। हाँ, हाँ, ललकी दखिनैया, चल, चल, अबे तो हमका गुअझा बनवाए का है, गुअझा उअझा बनवाइन का हम भुलाए गई ना। जिज्जी, भाई, भूंज ले, भूंज ले, बाली वाली जवन जवन लइके आवत गया है। अरे ललकी दखिनैया, जानत ही, ई जवन बलिया रहत, यहका भूंज के चबाए ना, तो दतवा बहुत पुअड़ हुआ थे, बहुत पुअड़। अरे, हम यहाँ से अपने दांते से चाहे जवन चीज फुअर ली थे, यही बाली के चबाई। का रे, तहार सबके कैसे क्या हिम्मत भय हमार कड़उल लावे के, हैं? कैसे क्या हमार कड़उल धोवत गऊ? हमका ई बतावा पहिले, हैं? कैसे पूछ के हमार कड़उल धोऊ? हाँ रे मोटकी ललकी दखिनैया, हैं? कैसे पूछ के हमार कड़उल धोवे? तनी मेहनत करके हम तो ठंडी में पाथिन कंडा, ये माई हरी सारी रात धुआई, सारा दिन धुआई आए। हम खेते कइती ना गइन, हम बनवे लागिन गोझा। और ये माई हरी सारा दिन धुआई, सारी रात धुआई हमार कड़उर। हे बहिनी चंपा, छोड़ा ना जाए, छोड़ा ना जाए एक्को जनी का। चला इनके घरे ओरहन लई लई के चलिन जाए, और नहीं बहिनी, नहीं तो यहीं दहन कइ देबे। हाँ। अरे हे काकी, काहे त इतना नाराज होत है? काहे त इतना नाराज होत है भैया लउआ? अरे धुआइन तो का भई धुआइन, केहू दूसरे के धुआइन, अपने सबके धुआइन। और काहे ताई नहीं रखायु केहू मिला, काहे ताई नहीं रखायु? सबका रखावे के रहा भाई, हम तो धोबे करबे, हम तो धोबे करबे। और अब जवन चीज हियाँ आई है भाई, लई जाए के मन कहत हुए, जवन कंडा अबे बचा है, लेहे जा। हाँ, हाँ, हम तो कुछ जनबे नहीं करी हियाँ, जवन बचा कंडा जवन लेते जाई। जाई तो है वही तोहरे सास से ना तो है ओरहन दीन तीनों मिला के ना, तो फिर बतायो हमारो नाम है रामवती नहीं, अगर सब जनी के सास से ओरहन ना दीन तो। अरे हे चंपा, अबे तक तो तोहार नाम चंपा रहा, कब से तोहार नाम रामवती होइगा भैया? आई, होली के दिन से तोहार नाम बदल गवा का जानो। हाँ, हाँ, नानी हमरे, हम तो कुछ जनबे नहीं करत, हियाँ से लई जावा जात कहूँ, हैं? हियाँ से कहूँ लई जावा जात है, बतावत कि हमका? अरे तो फिर का, काकी हयू, हैं? तो फिर का इतनी जोर गुस्सात यहाँ? तो फिर होली के आनंद लिया, होलका दहन के बाली वाली नहीं लइके आयु का? भुजतू बढ़िया चबातू सब मिला के दांत पाथर होते। अउ का काकी, अब गुस्साए कवन फायदा? अब तो जवन होए के रहा होई गवा, अब अगली बार से आपन आपन कड़उर रखावत जाए, तो फिर केहू न धोए पाए, नहीं ना रखउबो तो भाई धोवा जावे करे। अरे अब का गुस्सावे, अब होली के दिन का गुस्सावे, चला अब तो जवन करू करबे भऊ, मुला इतना नुकसान ना करा करा काकी हरी हमरे। अरे इतनी मेहनत कइके पाथे रहिन सब कंडा धोए ला, अब बतावा ले, पूरे साल हम कहे से खाना बनउबे आए। अरे सब जनी के पतोहिया है, कहे ताई परेशान, यहाँ सब पाथ लीहे फिर से कंडा। अच्छा, अच्छा, पथिए तो हइये तो भाई, जवन जवन लेहे हा तू सबके बाली वाली, वहका भूंजा लावा, चबावा बावा जाए कि ओका जवन है कि हमहू के दई दिहु तू सबके उत लेहे नहीं। हाँ, हाँ, काकी, लिया, लिया, कहे नहीं, लावा, भूंजी लिया, चबा, सब केहू चबावा जाए, भाई, चबाइन के ताई भूंजी दा, सब केहू चबावा जाए मिलके। तो हाँ बहिनी जीजी हरी, सब केहू होलिका दहन करू कि नहीं करू भाई, हम तो कइ दीना। और अब गेहूँ के बाली वाली लइके आई ही, जाए जाए भूंज के सब केहू भाई चबाए। जवन है कि हम तो सोए गे रहिन है, जनबे न भइन, फिर ये ललका दखिनाही आई तो जगाई हमका, तो हम कहीं नाही बेर तो होइन गे, चला चला जल्दी। अब भाई होलिका होलिका दहन कइ दिए ही, अब चली गोझा वोझा बनाई, चल के घरे बनाई, निहारत होइहैं गोझा वोझा ताई, नहीं बहिन कवन जून हुए गोझा बनावे में तो जनबे करत बहुत बेर लागत है। यही ललका दखिनाही बनाई लेही यहाँ काल है, वही नहीं बोलाए के लई जाई तो बनवा ली है तो भले रहे। तो बहिनी जीजी अरे तू कब बनाई लिहू कि बनउबू होली के दिन? बनाई लिहे हो तो बताऊ जरूर। हमार वीडियो कैसा लाग बताऊ जरूर। वीडियो नीक लाग हुआ वीडियो को लाइक कर दू, चैनल का सब्सक्राइब कर दू, जौने होली के वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।